तन डोले मेरा मन डोले, मेरे दिल का गया करार रे, अब कौन बजाए बांसुरिया। आज संडे का छुट्टी हुए, चली हमहू अपने भौजी का कुछ हेल्प कइ दी। रोज तो बेचारा अकेले जूझी रहथिन, हमरे सबकी ताई नाश्ता बनावे, सब्जी काटे हाली हाली, दाल बनावे, भात बनावे, रोटी बनावे, चाह बनावे, दिन भर मजतिन धौतिन खवौतिन रहथिन सबका। लावा आज कुछ हमहू कराई दी। भौजी तू भतवा चढ़ाई दिया चुराए, हम सब्जिया काट के लावत हई। ला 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 ला। अरे हमारी माई हो, का रे बिट्टी, ई तै काव करत है? अरे माई, सब्जी काटत है और काव काटत है? तू तो ऐसे चौंकाई दिहु जैसे तो हम केहू गटई काटत है। हाँ? के कहिस तुमका सब्जी काटे का? के कहिस? वही छुलाछन कहे होइहैं, और के कहे? अरे नाही माई, हमसे केउ कहिस वहिस नाई, हम अपने मने काटत है। आज इतवार का छुट्टी रही, हम कहे लावा घरहिन के कुछ काम कराई ली। पढ़े लिखे के नाई ना तुमका, बैठी है आलू छीले। बलाए के पूछी थी अब्बे वनसे, काहे हमरे बिटिया सब्जी कटावत ही है? दुल्हनिया, ए दुल्हनिया, तू ई सब्जी वब्जी ना काटा करा, बैठ के खाली पढ़ा करा। कहाँ गयू? सुनात नाई ना का? का वाय अम्मा? कहो, तू थक जाती रही हू, हमरे बिटिया सब्जी कटावती है। अरे नाही अम्मा, वैसे खाली बैठी रही, तो हम कहन ये सब्जी काट दिया, हम दाल चढ़ाए हैं। बतावा ले, यक्का हमरे बिटिया, वका हम जियाए पाल के इतनी बड़ी के है, पढ़ाई लिखाई तय, कि सब्जी कटावे तय तुहका। इतनी महंगी फीस हम जमा करत हई, वका पढ़ावे तय, कि तुहका सब्जी कटावे तय। आज के बाद हमरे बिटिया से एक्का काम करावत तुहे देख लिहन ना, तो मारब तोहार बत्तीसी उड़ी जाए। देखत हई, दिने के दिन तोहार बढ़ते जात बा। कहूँ झाड़ू लगावा कुसकाई देबू, कहूँ पोछा लगावा कुसकाई देबू, कहूँ चूल्हा सहित कुसकाई देबू। अरे माई, रहे दे, काहे बोलत है? हमें नीक लागत घर कमवा करे में। अरे तुहे तो अच्छा ही लागे, बहकाए दे है तुमका पानी पूरी के चक्कर में बहक ही गए बाबू। अरे नाही रे माई, ऐसन बात नहीं ना, हम अपने मने न करत हई। आखिर जहाँ जाब वहूँ तो हमका करे के परे। अरे तोहार बियाह ऐसन घरे करब कि तुहे करे के नौबती न आए, तू काम करे के ताय हयू। इनकी सब जनी की नाय थोड़े न करब, तोहरे जहाँ करब बियाह तहाँ नौकर चाकर लाग रही हैं। जाए दिया अम्मा, गलती होई गई, अब ना कहब कहियो कुछ करे का। भतार काटो, चली हाउ जबान लड़ावे। इतनी स्टैंडर्ड हमार बिटिया, चली हाउ ऐसे काम करावे तू। अरे रहे दे माई, भौजी का ना बिगाड़ू। तू चुप्पे रहियो। देखत है बहुत ऐसे थी भौजाई सपोर्ट में बोला थी। धर चक्कू छलनी धर। अब का लखत यहाँ खड़ी होई के गुचुर गुचुर। जा अपन काम करा। आज के बाद कौनो काम करे कहे तो करियो ना, बहाना मार के खसक लिहियो। हे ला हमें दे आलू कचालू। जा तो पढ़ो। दुल्हनिया, हे दुल्हनिया, एकदम सिटकिनी बंदा रहत है तो है। मोबाइल टीपत हबू बैठ के। अरे नहीं अम्मा, कुकरवा सीटी मारत रहा तबे चली गयन है। हला लिया, ले जाए का? काटा पीटा वही। यक्का काम करावा ना करो करे साथे, बहाना मार के निकल जावा कर। ना पढ़े के रहा तबो किताब खोल के बैठी रहा करा, झूठा ही नहीं। अच्छा ठीक बा माई। उठ जल्दी जा, जा बैठ के किताब खोल के पढ़ जा। बुढ़ियावन की नाय उठती हैं, ई नाय की फुर्ती से जाई। खेत निरुआवे ताई मनई लगवाए रहन, खेत त जाना निराए उठा, चार ठो परवर फरा रहा खेते मुँह तूरी लायन। चली अब खाना पीना खाई। दुलहिन, ए दुलहिन, अरे कहाँ मरी गई? उछिन्न होई गई का? दुलहिनिया, देखत यहाँ बहिनी, का आखर गोहरायन, लेकिन बोली ना, जैसे काने में ठूठी डाए उठी बायन के। अरे, मोबाइल चलावती होइहैं वाला के, चाहे नैहरे फोन लगा के बतलाती होइहैं। सुनतिया हा, लबू कुछ खाना वाना हमहू के दियाबू? अपना तो चार थरिया खाए के वाला रही बाबू। हमरी जान माई खेते से आई गए, आ देखा आवते भर में चिल्लाए लाग। भौजी का जानी कहाँ गई, देखाती ना है। लावा जाई हमही खाना दे आई ना, ये ऐसे चिल्ला करे माई। हने ले माई, ले खा। का करे तू लइके आवती हा? कहाँ गई वे? अरे माई, का जानी कहाँ है भौजी, देखाती नाहीं रही। त हम क्या लइ जाई, हमहीं दइ दी खानवा माई का। लिया खा तू नाहीं। कब से हम उनका बलावत हई, कौने जहन्नुम में चली गई, नाहीं निकरती हैं। अरे अम्मा, कोठरिया में होइहैं, सुनती ना होइहैं। सुने होतिन त अउबे करतिन। हाँ, हाँ, हमार आवाजिया उनका कहाँ सुनाए? अबे रान पड़ोसी के आए जाए, त निकल परिहैं चोचा निकारे। हाँ अम्मा, हाँ काकी, आ बैठा। अरे माई, काहे चोकरत है? हने ले खाना लाही खाई ले। कहाँ गई वे? उड़ी गई? पुरवाई बहती बे वही मुड़ी गई वे। अरे अम्मा, पता नाहीं कहाँ गई भौजी, देखाती ना है। हने लिया तू खा, हम लइके आए हैं। तहिका हम कही थी काम धंधा ना करा कर, त काहे ते खाना लइके आए है? अब तू चिल्लात रहू कब्बे से, त हम कहन लइ जाई, हमहीं दे आई खानवा। चिल्लात रहन त तहन नाव लिहन है, का करे तू लइके आवे लागी? अब्बे उलावती ना। जात बा। जा लइके खाना वाना, हम खाब ना। अरे माई, अब लइके आ है, खाई ले। नाही, हम ना खाब। ले जा एका, ले जा पठावा का लइके, कह दे लइके आवे खाना। का जानी कहाँ उड़ा चली गई हैं, गए होए कहूँ चोला पड़ुआ समा, हमरे शिकायत बैठ के बतलाती होए। आजकल तो बुढ़िया काली है पतोहियन की ताई, बैठ के बतलात है बुढ़िया के बुराई कहूँ। अबहीं तक खड़ी है, जा लइके खाना वाना, जा पठावा का जा। लिया अम्मा, लिया खाई लिया। कहाँ गई रही हो? हे अम्मा, हमरे माई का फोन आए रहा है, तो वहीं पिछवाड़ा चली गए रहन बतलाए। माई का फोन रहा, माई का फोन हियाँ घर में ना बतलाए पावती रही, पिछवाड़ा गई रही बतलाए। माई के रहा, केहू और का रहा? अरे नाही अम्मा, तू तो गजब ही है, और केहू फोन का करे हम बतलाब? अरे अम्मा, जानतू नाय, घर में नेटवर्क नाय पकड़त, वहीं पिछवाड़ा पकड़त है, तब वहीं चली गए रहन बतलाए। भतार काटा, हमरे बेटवा के छोड़ के तू कहूँ अंताई मुँह मारती है, हाँ? अरे नाही अम्मा, हम केहू दूसरे से ना बतलाती रहे नहीं। हमसे चली हऊ चौबला पढ़े भतार काटा हमसे। अरे नाही अम्मा, अरे अम्मा मारा ना अम्मा, हम सही कहत हई। चाहे तू हमार फोनवा चेक कर लिया, नंबरवा तू देख लिया, हमरे माइन के नंबर हुए। जब तै जाना थी कि हम 8 बजे तक खाना खाइ ली थी त खाइ ली थी, ना हमार भूख मर जात है, त काहे ना तै हमरे खानवा के ध्यान देती? अरे अम्मा, तू चली गई रही खेते, हम नाहीं जानते रहन इतना जल्दी आई जाबू। आ सुना, अपना चली गई रही पिछवारे बतलाए, बलावत रहन तुहका त हमार बिटिया खाना लेके आई। का तै चाहत ही, हैं? करे घुघुट्टा ही, का तै चाहत ही? ये तै चाहत ही कि हमार बिटिया खटत खटत मरी जाए? अरे नहीं अम्मा, हम का वनका कुछ करे कही थी। को ए अम्मा, ई बतावा, काम धंधा करत यहाँ ते एमा कौनो बुराई बा? हम तो सोचत हई कि कुल काम इनका सिखाई दी, जौन कहूँ शादी बियाह हुए, कहूँ जाए, तो इनका दिक्कत ही ना हुए। माई हम हुए कि तू हुआ वा के, हैं? तोहे बहुत ज्यादा चिंता बा करे शादी बियाह के, हैं? हमरे नाई चिंता बा। अच्छा अम्मा, माफ कर दिया, गलती होई गई। हना लिया खानवा खा, आज के बाद कुछ ना कहब उनका करे का। हाँ, आज के बाद हमरे बिटिया का अगर कौनो काम करे कहियो, तो मारब उड़ी जाबो, हाँ। अच्छा अम्मा, गुस्सा ना लिया, खाई लिया खानवा। ले जा खाना फाना, हम खाब ना। अरे नाही अम्मा, बड़ी मेहनत से तोहरी ताई पराठा बनाए है, दुइये कवर खाई लिया। कहा खाई लेके चली जा, हम खाब ना, हमार भूख मरी गए। कल्लम लेके चली जायु, हम खाब वाब ना, ये धई के जाबू त बहाई देबे बहरिया परे। हैं, परेठा झरियाठा। ना खाबू त ना खाबू बुढ़ंचा, हमका लागत बा अबे बजारी जाए के चाट या गोलगप्पा चाटबो। का कहू भतार काटा, गोलगप्पा काटे जाबे? जात जात तू टुपोसी बोल के चली गयू। रोटी बनाए के सोझे खवाई ना पावत यहाँ, चली यहाँ चाट और गोलगप्पा खवावे। अरे राम रे, पूरा कपड़ा हमार गंदा होइगा बाटे। अब काव बिहान पहिर के हम स्कूले जाबे? पाड़े टिबुलिया चलत बिया, जाई यही लागे धोई दी, अब्बे झुराई जाए संझवा ले। दिलवा ले गईले राजा बोतल में भर के, दिलवा ले गईले राजा बोतल में भर के। आही रे हमारी मैया, हमार बिटिया कपड़ा छांटत बिया। का रे हे बिट्टी, ई काव करत है तैं? अरे माई, देखत ना है, अपन कपड़ा छांटत है। अब काव करत है तोर भौजी? मैं नाय छांटी पाई तोर कपड़ा? अरे माई, दुपहरवा छांटत रहिन भौजी चार बाल्टी कपड़ा, नलका चलाए चलाए उनका हाथ पिराए लागत है। आ दिन भर भिरानिन त रहत हिन टहली मा। आ हम त कुछ करबो नाय करी थी, दिन बैठिन त रही थी, कम से कम अपन कपड़वा त छांट ली। नाही, कौनो जरूरत ही नहीं ना। वो सबका कपड़ा छांट सकत ही तो तोहन नहीं छांट सकती, हैं? रुकी रहा, यही लागे उनका बलाई थी हम। अरे माई, रहाई दे, काहे एकदम उतापात मचाए है? आवत यहाँ कि नहीं कि हम ही आई? का आय अम्मा? कोहा घुघुट्टा हा भतार काटो, तोहरे कुछ लाज शरम बा कि नाय? हैं? हमरे बिटिया से तू कपड़ा छांटवावतिया है, तू नाय छांटी पाई वकै कपड़ा? अरे अम्मा, वही दुपहरा तो चार बाल्टी कपड़ा छांटन है, हियर हियर। अब एक आदमी कहाँ लुकवाए के धरे रही ही? छ्या, मने तू एक्को नाय पूछ नाय पाई हो कि बिट्टी कपड़ा तोहर गंदा हुए तो लावा धुआई दी। अरे माई, काहे बात के बतंगड़ बनाए है? अभी इतना तो हम कही सकी थी कि अपन कपड़ा छांट ली। बीचन तै ना बोल बिट्टी। अरे अम्मा, सही तो कहत हईन बिट्टी, बिहान का कहूँ शादी बियाह होई जाए, अपने ससुरे चली जइहें, त का हुआँ ना करे के परे? अब अबहीं ना सीखे रहिहें, त का कई पइहें हुआँ जाए के? तू हमरे बिटिया ताई इतना ना परेशान हुआ, हम अपने बिटिया के जहाँ बियाह करब, ओका कुछ ना करे के परे। बतावा, वो अपन कपड़ा छांटे त प्रेस करे, साइकिल पोछे, बस्ता भरे त पढ़ाई जाए। पढ़ाई लिखाई वाली लड़की इतना बड़ा बड़ा नखून रखाए बाटे, कपड़ा छांटे तो ओकर नखून न टूटी जाए, फैशन न झर जाए ओकर। हाँ? जब वो कपड़वा धई दिया था निकाल के, तो काहे ना तो छटती? अरे देखी, हम नाहीं जानत रहन बिट्टी लाके छाँटे लगिहैं। अरे नाहीं रे माई, ये छाँटत होतिन तो हमें कौन छाँटे के जरूरत पड़तै? छँटबै नाहीं करतिन तबे तो हम लाए है छाँटे। का कहत बे हमार बिटिया, सुनत है कि नाहीं? अरे सॉरी अम्मा, गलती होइ गई, लावा हम छाँट दिया था कपड़वा। उठा बिट्टी, हुआँ से उठा, उठा, हम धोए दी कपड़वा तोहार। आज के बाद अगर हमरे बिटिया का कपड़ा गंदा मिला त फूँक दिया, बरी जाबू तू कहाँ। अँखिया मेकअप कइ लई हैं, चोंच लाल कइ लई हैं, लगिहैं जैसे बड़की हीरोइन बनि गई हैं। बेटवा से फोन बतलइहैं दिन भर, हमरे बिटिया ख्याल ना करिहैं कि एक ठू नंदी बाटे, तीन चीज का ध्यान दी। अरे माई, दीना भाई का जानी केसे बतलाथिन। अरे बहिनी, तोहार भैया दिना रतिया टनकाए रहत है फोनवा, त काव करी? दिना रतिया फोनवा में करत है, त कमवा कब करत है? अरे, जब दिन भर फोन करा करे, त ओका फ्लाइट मोड पे लगाई दिया करा। ये फ्लाइट मोड का आवा अम्मा, हम नाई जानी थी। अरे, वही मोबाइल में बना नाई रहते एक ठो जहाजिया खान, वही टीप दिया करा, फोनवा ही नाई आए। अच्छा, वह जहाजिया वाला टीप दिया बा, त फोन नाई आए? हाँ। अच्छा ठीक बा अम्मा, जबले हमें काम करे के रहे तबले हम जहाजी मोड लगाई दियब। हाँ, फोनवा नाई आवे जौने, जब फुर्सत में रहब तबे बतलाब। और सुना, अगर हमरे बिटिया से बर्तन मंजवायु, झाड़ू लगवायु, कपड़ा छटवायु, सब्जी कटायु, ना चूल्हा बरुआयु, तो तुम पकड़ के ना तहार बटैया दबाई देब, ना भाग के चली जाबू अपने नैहरवे। अरे नहीं अम्मा, कुछ ना कराब तोहरी बिटिया से हम। हाँ, हमरे बिटिया से कौनो काम कराई ना। अरे अम्मा, हम तो इनका कुल कमवा एकरे मारा सिखावत रहन कि जौने जहाँ जाए कौनो दिक्कत ही ना हुए, सब काम सीखे रहिहैं तो सब काम कइ लइहैं आराम से। तू हमरे बिटियवा के पाछे काहे पड़ी रहत हू हरदम, हैं? तू ज्यादा परेशान होती है, हमको देखत है। अरे, ये सत्य से बियाह ना करब अपने बिटिया का कि हमरे बिटिया के बर्तन मांजे के पड़े, कुचरी बहारे के पड़े और कपड़ा सबके छाँटे के पड़े। जौनी जगह अपने बिटिया के बियाह करब कि नौकर चाकर चार ठू लाग रही हैं। हैं? उठा बिट्टी, हटा, हम धोए दी कपड़वा, जा तू। और तू अपने हाथे से कहिया आपन कपड़ा आज के बाद धोयू ना, हाँ, और ना अपने हाथे से खाना निकाल के खायू। ये दे है ना, के तू ताई आए हैं, हाँ? अच्छा ठीक बा माई, आज के बाद कुछ ना करब। और तू ना, तू बहुत गुण कहे है। यतना मिनहा करी थी तुहका, लेकिन तू मनतू ना, चली आवत ही लुपुर लुपुर करे। अरे अम्मा, काहे डांटती है? गुण ढंग सीख लई है तो नहीं कामे आए। हे घुघुट्टा है, तू हमरे बिटिया के रहा दिया सिखावे के। हैं, हम हई अपने बिटिया के सिखावे के ताई। चल रे बिट्टी, चल, चल हाथ मुंह धोए के बैठ, चल। अब्बे छाँट के लाउबे करी है। लाई जा बूढ़ा, लाई जा, सिखावा खूब अपने बिटिया का। तू जानत है बहुत नीक सहूर सिखावत है ना, ना एक दिन मुड़े फात धई के रोई तो कहू वही लागे, फलानी काव कहती रही। का काव बाटे, जैसे सबके धोई थी वैसे एनहु के धोई दियब। हेलो, हेलो, हाँ सखी, का हाल चाल बा? हाल चाल सब बढ़िया बाटे। काल हमार बर्थडे हुए, चली आयु। अरे हाँ, हाँ, काहे ना आउब? तै हमरे बर्थडे में आए रहे तो हम ना आउब? हाँ, आयु तो बढ़िया गिफ्ट उफ्ट लइके आयु, ना वैसे छूछे चली आवा। अरे काहे ना गिफ्ट उफ्ट लइके आउब? जरूर लइके आउब। जब तै हमरे में लइके आए रहे तो हम ना लइके आउब? अच्छा ठीक बा, फोन धरत है, बहुत टहल करे के बाटे, और टाइम पे पहुँच जायु। चला ठीक बाटे, बिहान हम पहुँच जाब टाइम पे। बिहान हमरे सहेली के बर्थडे हुए, कुछ ना तो 2000 का खर्चा बा। पहिले रहत रहा तो भैया हमरे माइन का कुल पैसवा दियत रहे, लेकिन हमार माई एक्को पैसवा ना बचाए पावत रही, कुल उड़ाई दियत रही। वही के मारे हमार भैया अब हमरे भौजी के पैसवा दियत है। तिजोरिया के चबिया उन्हीं के लगा रहत है। अब भौजी से पैसा मिलब तो बड़ा मुश्किल देखात बा। माई के लगे हुआ तब्बे खर्र से 5000 ले लेत। जात है भौजिन से मांगब, कैसे ना देइहैं, और ना देइहैं तो माई से जाए के बताउब। छपरा पै बोलै चिरैया, आज परदेसी अवैया। छपरा पै बोलै चिरैया, आज परदेसी अवैया। हे भौजी हे, हमका 2000 रुपया दे दिया। 2000 रुपया? का करबू बहिनी 2000 रुपया? हमरे सहेली के बर्थडे बाटे, कपड़ा उपड़ा लिए अपनी ताई और गिफ्ट उफ्ट लिए ओकरी ताई कि नाई? 2000 त नाई ना, 200-250 धरे है, कहा त दे दी। का मिला 200-250 में? हमें 2000 चाही। अरे 2000 त ना मिली पाए। काहे ना मिल पाए? और जौन भैया कमाए कमाए भेजत है, का करत हो कुल पैसा? अरे बहिनी, तोहार भैया कमाए कमाए भेजत है, एक एक पैसा के हमसे हिसाब लिया थे, जहाँ जौन घटत बढ़त तवन मंगाई थे, और का करत है? मंगाऊ तू ना कुल करत हूँ। अबे नैहरे से अपने केहू आई जाए, भाई आई जाइए तो उनका 500-500 से कम ना दिया तू। हमारी ताई नाई नहीं करत बा। हम नैहरे जाके रहे बहुत कूद के चली जात हूँ, बिना पैसा के जात हूँ। अरे ए बहिनी, ऐसा ना कहा, कहिया तू देखे रहे अपने भाई का पैसा दे रहे हैं। अरे तू बड़े गुण कहे हऊ, तोहार हम सब जानी थी। हैं, नैहर में कौन कौन गुण खिलाए के आए हऊ, का हम ना जानी थी? अरे हमारी मैया हो, अरे बहिनी, ई कुली तू का बकतिया है? हे बहिनी हे, इतना ज्यादा ना बढ़ चढ़ के बोला जानियो, छोटी है तो छोटी खान रहा। नाही, तू चला उड़ा। हमें उड़े पुड़े के नाई ना, हमरे लगे पैसा नाई ना, हम दे ना पाउब, बस बात खत्म। पैसा ना देबू, जात हई माई के बुलाए के लेके आउब। माई, ए माई। का बा बहिनी, का बा? ए माई, बिहान हमरे सहेली के बर्थडे हुए, तो हम कहन भौजी से कि 2000 हमें दे दिया, अपने सहेली के ताई गिफ्ट उफ्ट खरीदब, अपनी ताई कपड़ा, तो कहत हिन हमरे रुपये नाई ना। अच्छा? कहत हिन 100-200 लिए हुए तो लइ लिया। अब बता माई, 100-200 मा का हुए? चल तो बताई हम उनके भतार काटो का। कहो हे, काहे ना हमरे बिटिया के पैसा दिहू? अरे अम्मा, तोहार बेटवा हमका मिनहा केहे है फिजूल खर्चा करे के ताई। कहाँ से हम दे दी? जौन अपने लगे बाटे वह हम दियत है 200-250। भतार काटो, हर महीना हमार बेटवा कमाए कमाए पठावत बा, का कइ दियत है कुल रुपया? ए बूढ़ा, जवन तोहार बेटवा कमाए के दियत है, कुल का हिसाब लियत है, जानियो? हाँ, हम खाए ना लियत है, धरे है पैसा। भतार काटो, धरे है अचार डाले ते, दे चाबी हमका, दे। छोला बारी चाबी लेहे होई, करिहा में खोसे होई, निकाल ले। हाँ, घाइच ले, घाइच ले, निकाल ले चाबी, निकाल ले। मिल गए माई, मिल गए। चलो लइके खोले करे कोठारी के ताला। आ जल्दी आओ। चल माई चल, तिजोरी के चबिया पाई गए, चल। बतावा ले, हमरे बिटिया के पैसा न देइहैं भतार काटा। जा बूढ़ा जा, चढ़ावा खूब खपड़ी पे, जौने दिन अघाबू ना, वही दिन पता चले। हमें का पता बा बहिनी, जैसे मनबढ़ करत ही है ना, वैसे एक दिन भोगिहैं, देखबू सब जनी। निकाल ला बहिनी, निकाल ला, निकाल ला, हम यहीं खड़ी है। देखित कैसे रोकत ही भतार काट। हाँ, आइ जाए, आइ जाए, मैं ढकेल के बहरिया कइ दिया उनका। हाँ, खोल ले पेटिया, खोल ले। ना खुला तो हुआ, तोड़ दे तालवा। हाँ, तोड़ दे। अरे माई, बहु रुपया धरिया बा भौजी। या देखत है गड्डी गड्डी। अरे माई, कुल निकाल लाई का? अरे हमार मौसी, कुल का करे निकाल के लउबू? भैया जान जाए ना तो काट डराई तुमका। 2000 निकाल लावा। हाँ, जब भैया फोन वोन करे ना तो कह दिए वो तोहार मेहरिया उहे कहूँ खर्चा करे बा। चल माई चल, निकाल लाएन 2000, 500-500 का चार नोट बाय। भले निकाल लाए बेटी, चल, चाहे जौन मन कहे तौन खरीद। हाँ, अपने सहेली के बर्थडे मना। अरे हमार अच्छी वाली मम्मी, हमार मम्मी सबसे नीक बिया। अच्छा जा, जा, जा बाजारी से खरीद ले जौन मन कहे, जा। देखो हमार बिटिया कितनी खुशी बा, ये हम चाही थी कि हमार बिटिया हरदम खुश रहे, लेकिन हमार पतोहिया भतार काटी हमरे बिटिया के सुखीन ना रहाई दिए थी कब भाव। लेकिन आज हमार बिटिया 2000 पाए बा, एकदम खुश होई गए बा, फूली ना समाती बा। अपने बिटिया के खुशी देख के हमहू बहुत खुश हई। होई जा खूब खुश से बूढ़ा होई जा। हाँ, जाए दिया ससुरे ना, तब पता चले। जवन जवन सहूर सिखावत यह बिटिया के अपने, पार लाग जाए पार। अब बहिनी हमसे कवन मतलब बा? वैसे हमका केहू मुरई बराबर नाई टेवत, हमार केहू कहा सुना मानत बा ये घर में। यही के मारे बहिनी हम कुछ बोलबे नाई करी थी, अब एकदम बोलबे बंद कइ दिहन। बिटिया जवन मन कहे तवन करे। जीजी, ए जीजी। का बा हो बहिनी चटकीला? हे बड़की जीजी, जवैया है अपने नैहरे, उहे अपन गुलाब की सड़िया दे दे तू 1 घंटा की ताई। अरे बहिनी, कुछ बा वा का? बियाह उआह परा बा कि बर्थडे बर्थडे? अरे नाही जीजी, बियाह उआह तो केहू के नाही परा बा, लेकिन हमार भैया भौजी अउ उनका बेटउआ, यानी कि हमार भतीजवा, सब अमेरिका से आवत हैं, आज उतरी हैं। तो हमरे तीन चार बहिन सब जनी आज जाबे नैहरे। अरे बहिनी, तोहार भैया भौजी सब अमेरिका में रहत हैं, काव करत है तोहार भैया? अरे भौजी, हमार भैया कुछ नाय करते, उ तो हमरे भतीजवा के सरकारी नौकरी लागी बा अमेरिका में, तब वही सब जने के लइके रहत है। अच्छा, अरे बहिनी, तब तो बहुत अमीर होइहैं तोहरे भैया वैया। और का जीजी, अमेरिका में पाँच तल्ला का मकान बा हमरे भैया का, हमार भतीजवा बनवाए बा उहे। तीन तल्ला का मकान गउँवा में बना बा, चार व्हीलर गाड़ी बाय, बुलेट बाय, ट्रैक्टर बाय, काव नाय बा, और खेत 50 बीघा बाय। अरे मोरी बहिनी, बड़ा अमीर है बहिनी तब तो तोहरे भैया वैया। हाँ भौजी, है तो हइये। यह जान ले हमरे भैया के कौनो चीज की कमी बाई नाय। हाँ, हमार भतीजवा बहुत रुपया कमात है, महीना का 3-4 लाख, कबो कबो 6 लाख कमाई लियात है। अरे चटकीला बहिनी, तब तो कुबियर का खजाना बा तोहार भतीजवा। हाँ जीजी, भतीजवा तो हमार बहुत नीक बा, करतबी बा, आ देखइ में सुंदर बा। वही अबकी भौजी हमरे आवत यहाँ गाँव में लड़की हेरे, हमरे भतीजवा के बियाह करइया है। अरे बहिनी, यसे नीक लड़का हमरे बिटिया कहाँ मिले? काहे ना हम अपने बिटिया के बियाह कराए दिया से। कहो चटकीला बहिनी, एक ठो बात कही। कहा जीजी। हे बहिनी, अपने भतीजवा के फोटो वोटो देखाऊ तू हमका, हम अपने बिटिया के बियाह कराए दीत वसे। अरे जीजी, तू तो हमरे मन का बात कहि दिहु, इहे बतिया हमहू तुमसे कहवैया रहन। दाई हमार भतीजवा आए रहा हमरे घर, तो तोहरे बिटिया के देख लिहे रहा कहूँ, हमसे पूछत रहा कि बुआ केकरे घर के लड़की हुए, यही से हमार बियाह कराए दिया। ए बहिनी, तब तो जान लिया एकदम पक्का। जा अपने भैया भौजी से कुल पक्का पोढ़ी कई के चली आवा। आ जल्दी से जल्दी हम बारात मंगवाई, अपने बिटिया के विदाई कई दी। अरे बस जीजी, वह करे में सब औते हैं, जितने जल्दी तू बियाह कई देबू, उतने जल्दी सब लियाए ले जइहैं। अरे बहिनी, इतना नीक रिश्ता हम अपने हाथे जाए ना दियब, चाहे हमका बिहाने बियाह करे के पड़त, हम बिहाने विदा कई दियब अपने बिटिया का। अरे तो जीजी, एमा कौन बड़ी बात बा, जात है अपने भैया भौजी का सबका लइके बिहान बराती चली आओ, विदा कई दिहू। चलो ठीक बा बहिनी, जा जा फिर बराती लइके आवा बिहान। चला बहिनी, हमरे मूड़े का सबसे बड़ा टेंशन घटि गवा। एतना नीक रिश्ता मिल गा हमरे बिटिया के, हम तो सोचन नाहीं रहे। अब तो हमार बिटिया राज करे राज। एतना अमीरे घरे बियाह कइ दिया अपने बिटिया के, हमार बिटिया रानी बन के रहे। हमार बिटिया रुपया पर सोए, रुपया पर जागे, रुपया ही खाए, रुपया ही पे। अरे हमार बिटिया अमेरिका चली जाए। अरे मोरी मैया रे। अरे बहिनी, कहाँ हम हवाई जहाज आँखी से नाहीं देखे हई, कहाँ हमार बिटिया हवाई जहाज में बैठ के जाए। अरे राम हो। अरे बहिनी, कवन महतारी होइहैं जवन बिटिया के सुख न देखे चाहत होइहैं? सब महतारी इहे चाहत हिन कि हमार बिटिया खूब खुशी रहे। हाँ, वैसे हमहू चाहित ही बहिनी, हमार बिटिया जहाँ जाए बहुत खुशी रहे। हाँ बूढ़ा, बिटियावा तो तोहार खुशी रहबे करे, लेकिन ओकरे घरे वाले ना खुशी रह पइहैं। जवन सहूर सिखाए हो बिटिया का कि बिटिया तोहार केहू सुखी रहइ न दे। अरे बहिनी, एतनी बड़ी खुशखबरी, चली जल्दी अपने झिनकू बप्पा का बताई। जा बूढ़ा जा, हाँ, सोचत इहा ना, बिटिया चली जाए अमेरिका एकदम राज राजे। लेकिन बहिनी उ तो अगवे आए, उ सब तो बियाहवा बादे पता चले ना। त बहिनी दीदी लोग, बड़की जीजी के बिटिया कैसे विदा भई और ससुरारी जाए के कैसे कैसे उनके ऊपर गुजरत बा, ये सब देखे के ताईं इंतजार करा। अगला भाग आए सुबेरे 11 बजे, खाली आंचल कार्टून कॉमेडी चैनल पर। अब बहिनी चैनल सब्सक्राइब ना किए हुआ तो सब्सक्राइब कर लिया, और वहीं एक ठो घंटी बनी रहा तुहो दबाए लिया। हाँ, ताकि जैसे वीडियो जाए 11 बजे तैसे तुरंते आप सबके लगे पहुँचे और तुरंते आप सब जने देख के आनंद लिया। तो चलत है बहिनी, काल फिर मिला जाए सवेरे 11 बजे आंचल कार्टून कॉमेडी चैनल पर। दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया, ओ दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया, ससुरार गलिया हो गुलाब कलिया, दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया। ससुरार गलिया हो गुलाब कलिया, दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया। लिया अम्मा, दुलहिन दुल्हा अपने कोठरी में आई गए। अब इनके सबका कहि दिया आराम करे, चल अपने सब चली दुआरे। अच्छा दुलहिन, अब हमरे सब जात हई, अब जा तू आराम कइ लिया तिनची। ए बहिनी दुलार माता, जा एक ठे कटोरिया में रसगुल्ला ले आवा, और गिलास में पानी दे दिया अपने भौजी का, पी लिए, पियासी होई गा होए बेचारी, वतनी दूर से आवत बिया। ठीक बा माई, जात हई ले आउब। भौजी बैठा बेडा पर, जाई हम पनिया ले आई। देखा चांदनी, अब हमार तोहार बियाह होइ गा, अब तू ससुरे में आइ गयू, तो एकरे पहले नैहर में तू कैसे रहत रही, कैसे नाई रहत रही, वैसे हमसे ना मतलब बा, लेकिन तुहका हमरे घरे कैसे रहे के बा, वका हम तुहे बताइ दियत हई। देखा, एक जने हमार बड़ा भाई है, वनका जब देखियो तो वनका देख के तुहे मुँह ढाँक लिया के बा। हाँ, उनके सामने कभो मुँह खोल के ना रहियो। ओकरे बाद हमरे माई के आज्ञा का पालन करियो। अगर वह कुछ कहि देइहें तो टारियो ना, जवन कहिहें ओका मानियो। एक ठू हमार छोट बहिन बा, ओके तुहें अच्छे से ध्यान रखे के बा। अगर उ कुछ कहि दिहिस खाना पीने के बारे में, ना कपड़ा लत्ता के बारे में या कुछ के बारे में, तो इनकार ना करियो। और सुना, जहाँ तक तुहसे होइ पाए, घर के सारा काम काज अच्छे से करियो, केहू का हैमस पटीदारी ना किहियो। हमरे माई के चाय नाश्ता और खाए पिए के बराबर ध्यान रखियो। हमरे छोट बहिन के पटियैती ना करियो, अपन काम वाम जहाँ तक तुहसे होइ पाए अपने कइ लिया करियो। अच्छा ठीक बा, अब तू आराम करा, हम जात हई तिनची बहिरे। उछिन्नी गाड़ू घोइचा हऊ, आइ रहे हमका सिखावे, जैसे हमरे कौनो सहूरे नाई बाटे। नैहरे में वैसे हमार माई हमका कुल सिखाए के पारंगत कई देहे बा। ये जानत है हमें कुछ अउबे नाई करत। जानत है जैसे हमरे अकिलिन बुद्धि नाई ना। ये बताइहैं तब्बे हम करब। बुढ़िया के सड़किया पर से पैदरे घिराए लइके आए बाटे, हमरे बड़ी थका लग बा। चलत हई तिनची आराम करब। एक जने हमरे भाई करा है, जब से बियाह होइ गए इनका, तब से हरदम वही कोठरी में घुसा रही हैं। बतावा ली, इतना जोर घाम हुअत बा, धान सान सब झुराए जात बा। कहे रहन भैया चला आया, दोनों जने खेतवा सींच दियब। अकेले हम काव काव करी, अकेले कब से वहीं भिरान है, गए ना सरऊ। एक तो माई से कहे रहन कि माई एक आध लोटा पानी दे जाए खेतवा में, लेकिन हमार माई वैसे बा, एक लोटा पनियो लइके ना आई गए। अरे राम हो, मारे थका के लाग गा। एक तो ई घाम ससुर मारत बा, एकदम दिमाग खराब कर दियत बा। दुई दिन बरस गए भगवान, तब के जवन चिर्री घाम खोले हैं। माई, ए माई, तनी एक लोटा पानी ले आओ। माई, अरे राम, लागत बा एकदम बहिर होइ गए बा, सुनात नाय ना एका। अरे माई, ले आओ रे पनिया। लिया भैया, फ्रिज मा के ठंडा ठंडा पानी। अरे मोरे बप्पा रे, यही दुअरवा सब बैठा यहाँ दादा वादा, अ तई मुड़वा खोल के बहरवा काहे निकरी आई? के कहिस तई का पानी लावे का? अरे तो का भा? अरे हमरी मैया हो, यही दादा वादा बैठा हैं और हमरे समनवा ई मुड़वा खोल के बहरवा निकरी बाय। अरे बाप रे बाप, एकरे नाई लाजी लागत बा, लेकिन हमरे लाजी लागत बा एका दियगी के। अरे भाग, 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 हट, हट, दूर होइ जा, दूर होइ जा, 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 भाग यहीं से, अंदर जा, अंदर। अरे भैया, पनिया पियासा रहे, हना लिया पनिया पिया, कहाँ अंदर भाग के जाई? ए हमरी माई हो, लागत बा ये माल कुल धर्मवा ही भ्रष्ट कई दे। का रे, हम तुहार जेठाऊ त हुआई, तुहरे शरम नाई लागत बा, ई मूड़ ऊड़ खोल के आए के हमरे सामने खड़ी है। अरे भैया, त का भवा, हना लिया पनिया पिया। अरे हमरी माई हो, अरे दादा रे, ई त एकदम पगलाई गई बा। अरे भैया, कहाँ भाग हया? हना लिया पनिया पी लिया। अरे माई रे माई, ई त मारिस सब सत्यानाश कई दिही। एकदम पगलिन बा का? का रे, त हमार हथवा काहे पकड़ी ले हे? अरे त का भा, बड़ा भैया हुआ त हथवा पकड़ लिहन त का होई? का रे, हम तुहार बड़ा भैया हुआई कि तुहार जेठाऊ त हुआई? अरे भैया, तुहू का जानी का पुराने जमाना का लइके चला है। अब जेठ वेठ केउ नाय मानत, सब बड़ा भाई मानत है। हना लिया पनिया पिया। अरे मुँहा ढाकी ले, काहे मुँहा खोले है, हमें देखावत है। त का भा? हाँ नहीं त, हना लिया पनिया पिया भैया, भाग है का जानी कहाँ। का हो घुरहु भैया? हाँ काका, सब भले बा। हाँ हाँ, अरे कुछु ना काका, कुछु ना। अरे मुड़वा ढाकी ले रे, देखत है काका वाका जात है। पानी यहीं खाले धई दे, और हियाँ से जा भाग। हना पकड़ा भैया बोतलवा, का जानी का खिसियात है। अरे मारी माई रे माई, तै फिर छुई ले है हमका। त का भा मारिया तना खिसियात है तू भैया? अरे दादा रे दादा, का जानी का एकै माई दादा एका सिखाए पठाए यहाँ। अच्छा तै जा यहीं से, जा, जा, निकल ले जल्दी, निकल ले, हमार कहा मान चली जा। हम ना जाबो आप कहूँ, हना लिया पनिया पिए खोए पिया सोझे। अरे दादा रे दादा, का जानी का एकै माई दादा एका सिखाए पठाए यहाँ। ई माने वाली नाई ना, एकरे नाई लाज शरम बा, हमहिन भाग जाई हियाँ से। बतावा ले, एनहू के एतना नखड़ा बाय। उछिन्नी गाड़ू नहीं के भाव मारत है। चली हम इनका कहा मानी, जब अपने माई कहा नाई मानी तो इनका कहा मानब। बतावा ले, जवन काम पतोहू करे का, तवन हमें करे के परत बा। चला कौनी बाती नाई ना, हमही बनाई दिहन त का होइगा। अबहीं नई नई है, पुरानी होई जइहें त अपन धीरे धीरे कराइन लगिहें। ए बुढ़िया। का हो दुलहिन? ले हमरे रंगना लगाओ, चार दिन होइगा रंगना नाई लगाए है। का रे दुलहिनिया, कैसे उल्टा तै बोलत है? रंगना तू हमरे लगौबू, चली हम तोहरे लगाई। आइ गए सबेरे सबेरे रंगना लगवावे, यही रंगई लगावे तुहे भीड़ परी बा। खाना वाना बनैली हियो? कैसन खाना रे बुढ़िया? अरे कैसन खाना, जवन खाना खात हुआ, कौन खाना बनाई लिहियो? का करे हम खाना बनाई, हम खाना वाना ना बनाउब। जा चाहे तू बनावे, चाहे तोहर बिटिया बनावे। अरे हमरी माई हो, कहो दुलहिन, का तू सीख के आए है? का सीख के आए है का? जवन हमार माई सिखाए बा, उहे सीख के आए है। अच्छा दुलहिन, मजाक ना करा सबेरे सबेरे, जा चुपाई मार के खाना वाना बनावा। क्या से खाना? खाना वाना हम ना बनाउब। हना लिया चुपाई मार के पहले हमरे रंगना लगावा। अच्छा जा दुलहिन, यहीं से जा, जा अपन काम करा जा, जब बहस ना करा हमसे फालतू में। तुमसे कहत है बुढ़ंचा, हमरे रंगा लगावा, लगाउबू कि ना लगाउबू? कह के जा, हम रंग वंग ना लगाउब। चली इनके रंग ना लगाई हम, ना लगाउबू तब मारे लागब। हाँ, एका जान लिहो। अरे मारी माई हो, ई का कहती है दुलहिन? का रे तै हमका मारबी? अच्छा लिया बूढ़ा, चुपाई मार के रंगा लगावा। अरे मोरी बहिनी, गजब उल्टा जमाना आइ गवा बा। का रे दुलहिनिया, तोहरे शरम नाई लागत बिया? तब अपने सास से रंग न लगवावे आए है, हैं? त का भवा बूढ़ा, खियाए जाबू का? हना लिया पकड़ा, रंगना लगावा हमरे जल्दी। हटा, चली जाए हियाँ से, चली इनके रंगना लगाई हम। जा लेके हियाँ से रंगना फंगना। ना लगाबू बूढ़ा, ढकेली का? ढकेला तो जाके देवलिया के परवा गिरबू। किता चुपाई मार के लगावा। अच्छा हे लाव दे, लाव लगाई। हे लावा दिया, लगाई दी। इहे तोहार माई सिखाए पठाए है तुमका। जाए बूढ़ा से रंगना लगवायो। खूब नीक मिली गई बहिनी, खूब नीक। कहाँ सबके पता इहे अपने बूढ़ा के लगावत हिन, आ तू आइ गई हमका भूजे, हमही से रंगना पतना लगवावत यहाँ। अरे तिनची बढ़िया से लगावा बूढ़ा, बुढ़ाई गई लेकिन रंगना लगावे के सहूर नाई ना। हाँ हाँ, तोहरे तो बड़ा सहूर बा, बूढ़ा से रंगना लगवावत यहाँ। अच्छा बूढ़ा, ज्यादा बात कही ना करा, काम करा, लगावा बढ़िया से रंगा हाली हाली। हम नाई जानत रहन तू ऐसे मिली जाबू। हमही ऐसा है कि हमरे घरे सिर जी उठती है। हाँ हाँ, तोरे घरे आए गए जान ले सिर जी उठत है, नाई केउ पूछबे ना करत। के पूछत? यही सहूरत तो हमें लागत केउ ना पूछत। बियाह होइगा हमरे घरे, आयु तारी लिहू हमहू का, हमरे बेटा तारी देबू। हम नाई जानत रहन कि तू ये मेर हमका मिली जाबू। पहुँचते भर मा मरबू, हमका भूज के धई देबू। हम नाहीं जानत रहन तू ऐसे मिलबू, नाहीं हम अपने बेटा बियाह न के होई तुमसे। हाँ, जाना तोहर बेटवा पूछ लिहिस हम। हाँ, और का, के पूछा तुमका ऐसा हो रे पाए? हम ना जानत रहन कि तू पहुँचते भर मा हमका भूजे लगबू, नाहीं तुमका हम लउबे न किहे होइत। जब जराइन का बात अकेला जरित। तोहर बेटवा बड़ा नीक बा बूढ़ा, हैं? हमही ऐसा रहन कि बियाह कइले, नाहीं तो अड़ुए मरी जाते। अरे माई, ई का होत बा रे? कोहो, ई बतावा, तू हमरे माई के रंग ना लगउबू कि उल्टा तू हमरे माई से अपना लगवावती हा? का भा, खियाई गई तोहार माई? अरे माई, त ई का करत है, पतोहू के रंग ना लगावत है? का करी भैया, ये कहत ही हमार माई ये सिखाई पठाए हैं, हमरे रंग ना लगावा। कोहो, ई बतावा, तू हमरे माई के रंग ना लगउबू कि हमरे माई से लगवाबू? अरे का भा, लगाए देही तब, एमा कौनो बड़ी बात बाटे? आजकल मॉडल जमाना बा। केस मॉडल जमाना बा? मॉडल जमाना बा त सास पतोहू के रंग ना लगइहैं? बड़ी मॉडल जमाना वाली बनी है। बतावा, ये हमरे माई से रंग ना लगवइहैं। उछिन्नी काटू झंसा हऊ, तू चुप्पे रहे। चला तुहे अब्बे कोठारी में बताई थी। लगाए भई कि ना लगाए भई बूढ़ा? लावा कावा गोड़वा दिया। बतावा ले, कहाँ सोचे रहन कि शादी कइली अब हमार मेहरारू आइ जाए, हमरे माई के सेवा पाती करे। तवा नहीं तब खुदे हमरे माई से सेवा करावती बिया। रुका रहा उछिन्नी गाड़ू, अबहीं प्रसाद नाहीं पाए हा नीक के। कहो हे उछिन्नी गाड़ू हे, माई सामने बहुत उछलत रहे हा, हैं? लगाए दुइ चार ठो खाइच खाइच। अरे मोरी मैया रे, अरे दादा रे, ई का करत है रे? उहे करत है जौने तू भूखा है, यही तरह तो रहबा। अरे त हमरे ऊपर हाथ उठउबी, हमका मारबी? वही बिना तू दुबराइन जात हमारा भैये। उछिन्नी गाड़ू, तोहरे माई से रंगना काव लगवाई ले, तोहरे बड़ी मिर्ची लागती रही, खियाई गई तोहार माई। दी सटा सटे दुइ चार ठो का। अरे माई रे, अरे दादा, ई का करत है तै रे? अपने पति के ऊपर के हाथ उठावत है? जब वही लायक करम करबा त पउबा हइये। अच्छा ठीक बा, मारब ना, लेकिन एक ठो शर्त बा। जाके बाजारी से हमरी ताई 5000 वाली दू दू साड़ी लइके आवा। हाँ, और मेकअप के सामान हमरी ताई सब जा लइके आवा। 5000 के साड़ी? 5 रुपया हइये ना, ना जेबी मा, 5000 के साड़ी लाई तोहरी ताई। का कमात है उछिन्नी गाड़ू, तोहार दुनिया निखरे? 5000 का साड़ी ना लइके दे सकते हमका, त कौन फायदा तोहरे कमाए? अरे बापा रे बापा, अच्छा मारू ना, जात हई, जात हई, ले आऊब। कहाँ भाग हा, और ले लिया? अरे नहीं, अब ना लिया भाई, बहुत दई दिहू। अरे राम हो। नारी ना मिलई करकसी, नारी ना मिलई, कि चाहे रहई अकेले लेकिन है मसीन पतोह ना मिलई, कि चाहे रहई अकेले लेकिन चपरही पतोह ना मिलई। का रे माई, तू तो यहाँ बैठ के गवनई गावती है, खाना पीना कुछ मिले आज कि नाय? का भा बिट्टी, जा देखा दुल्हनिया बनाए हुए खाना वाना, जा मांग के खाई लिया। तू खाए भाइयो? नाही, अबहीं हम नाय खाए है। अबहीं दुल्हनिया बलउबे नाय किहिस खाए का। हमहू त नाय अबहीं बलाइन खाए वाए का कुछ। का जानी कुछ बनाए वानाए है कि नाय अबहीं ले। जा देखा भितरिया मा बनाए त होबे करे। जा मांग के खाई लिया जा। जाई देखी। मैं हूँ बौहर छैल छबीली। हाँ, मैं हूँ बौहर छैल छबीली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बौहर छैल छबीली। ससुर करेंगे झाड़ू पोछा, सासू से बर्तन मंजवा लूंगी। अरे ननद करेगी तीन पाँच तो, अरे ननद करेगी तीन पाँच, खाना उससे बनवाऊंगी। मेरी ननद करेगी तीन पाँच, खाना उससे बनवाऊंगी। मैं हूँ बौहर छैल छबीली, सबको सबक सिखा दूंगी। का बताई बहिनी, जैसे जैसे हमार माई सिखाए रही वैसे वैसे हम करत हई हियाँ। लेकिन नैहरा में हमार कुल कपड़वा हमार भौजैया धोए दियती रही, अब हियाँ कैसे धोआई? आइडिया, ननद रानी तो हइये हई। हाँ बहिनी, आवे आज ननद रानी, वनहु के जिम्मेदारी सौंपिन दी। का भौजी? का हुआ? तहार उमर तो बड़ी लंबी बा, अबहीं तुहिन का याद करते हन, बड़ी जल्दी आई गयू। अरे भौजी, याद वाद करियो बाद में हमका। ई बतावा, कुछ खाना वाना बनाए हयो? चला दिया हमका, हम खाई, हमरे बहुत जोर भूख लागी बा। कैसे खाना? खाना वाना हम ना बनाए हई। खाना ना बनाए हो, तब का बनाए हो? अच्छा ठीक बा, ना बनाए हो तो चला कुछ बनाई दिया नाश्ता वास्ता हमरी ताई, हम खा ली, मेरे बहुत जोर भूख ही लागी बा। कैसा नाश्ता? नाश्ता वास्ता ना आवत हमरे बनावे, एका कुल ना सिखाए हैं हमार माई। तू ना बनाबू तब के बनाए? अरे जा कह दिया अपने माई से, तोहर माई बनाई दिए, ना तू ही बनाई डरावा। अरे हमारी मैया हो, ई बतावा, तू दुलहिन मुलहिन हुआ ये घर के, पतोह हुआ, तू बनौबू कि हम चलबे बनौबे कि हमार माई बनइहैं? का भा, बनाई देबू त खियाई जाबू का? जा चुपाई मार के बनावा। हाँ, अरे हमारी मैया हो, ये ना कह दिया खा, अब इनके रहते चली हम खाना बनाई। दिमागवा सठियाएगा बा का? चल के चुपाई मार के चूल्हा बारा, खाना बनावा। बड़की मलकिन भई हैं, चली हैं मलकाई झारे, चली हम इनका खाना बना के खवाई। हाँ, बनाऊ, चुपाई मार के चल के खाना बनावा। चला ये रानी बन के बैठे, हम इनका खाना बनाई के खवाई। चुपाई मार के उठा, चल के बनावा। चला उठा, बैठी ना रहा महारानी खान। कहत हई छोड़ दिया हमका, हम खाना फाना बनावे ना जाब, चुपाई मार के जा बनावा। ऐसे ना बनबू, चला, चला बनावा। रह जा, अब तू लाइन लिया काटू। लिया भतार काटा लिया, खाना बनवाबू हमसे। अरे मोरी माई हो, अरे हमरी मैया रे, तू हमरे ऊपर हाथ उठाए दिहू। जात हई यही लागे माई से बताओ। माई, जा, जा बताई दे अपने माई से, तोहरे माई के हम डराई थी ना। माई, हे माई। का बा बिट्टी, खाए पाई गए? करे माई त पतोह लाए है कि डाइन? का भा रे बिट्टी? का हुआ का? कहन भौजी चला कुछ बनाए हुआ तो दे दिया खाई। त कहत ही हम कुछ बनाए नाई है। त हम कहन कि ना बनाए हो तो चला बनावा, हमरा भूख लाग बा, दिया खाई। त कहत ही कि हमरा बनावे ना आवत, हमार माई ना सिखाए है खाना वाना बनावे का। जा तू बनावा, ना अपने माई से कह दिया बनावे। अरे हमारी माई हो, ऐसे कहिसी? हाँ माई, ऐसे कहिसी। हमका कहत रही जा तू बनावा, त हम कहन हम ना बनाउब, चला तू बनावा। जैसे ऐसे हाथ पकड़न तैसे हमें जवन तमाचा मारिन चट्टा से। कहत हईन जा भाग जा हियां से, आ जा चूल्हा बारा खाना बनावा। अरे हमारी मैया हो, ये भतार काटा हमरे बिटिया के ऊपर हाथ उठाए दी। अरे माई, बड़ी खतरनाक पतोह ले आए है रे तय। ई त मारे बा एकदम हमार जियब दुसवार कइ दिया दिया। अरे बहिनी, तू ही नाय, हमहू अघाई जात हई। जब से आए बा तब से भूज डावत बिया भतार काटी। हमहिन से झाड़ू लगवावे, हमहिन से बर्तन मंजवावे। अब कहत बिया खाना तू ही सब जनी बनावा। अरे माई, हमसे कहत बिया कि नहा के धरे हई, जाके हमार कपड़ा छांटा। ये भौजाई हुए, भौजाई बन के आई कि महारानी? का जानी कहाँ का डाइनी आई के हमरे घरे परी के भतार काटी। का जानी का इनका माई सिखाए पठाए हैं। आज यही लागे इनके माई के लगे फोन लगाई थी, पूछी त का सिखाए हैं अपने बिटिया का। अरे माई, इनके माई के बुलाओ यही लागे, आवे ले जाए अपने बिटिया चिटिया का, हियाँ इनका जरूरत ही नाई ना। ठीक कहत है बहिनी, इतनी हरहन पतोह हमें नाई चाही, ले जाए अपन बिटिया। आई तो माई, हम फोन लगाई दिया था, यही लागे बुलाओ इनके माई का। हेलो, हाँ, हमार माई बात करी है। बोल माई बोल, हैंड फ्री बा। हेलो, अरे समधिन जी, राधे राधे। राधे राधे। और बतावा का हाल समाचार बा? हाल समाचार सब ठीक है बा। एक काम करा समधिन, यही लागे तू चली आवा हमरे घरे। अरे समधिन, कौनो बात ही बा का? बतिया तो हइये बाटे, लेकिन फोनो में हम कुछ बताए ना पाउब। जल्दी से चली आवा हमरे घरे, यही कुल बताउब। अच्छा चला ठीक बा समधिन जी, धरत हई फोनवा, आवत हई हम घरा। का भा रे माई? अब्बे आवत ही उनके माई। चल भले बलाई ले, आवे ले जाए अपने बिटिया चिटिया का। अरे बहिनी, आज हमरे समधिन हमका बलवाए है। हम कहिया से इंतजार करती रहन कि कहिया हमें समधियाने जाए के सौभाग्य मिली। आखिर आज उ दिन आइन गा बहिनी, आज समधिन बलाइन लिहिन। चली देखी केथू ताई बलाए हैं बहिनी। समधिन, ए समधिन। अरे माई चल देखो, लागत बा आई गई इनके माई। राधे कृष्णा समधिन जी। राधे कृष्णा, राधे कृष्णा। अरे समधिन जी, बिटियावा नाय हमार देखाती बा, तनी बलाए दिया, वहू से भेंट भांट कैली। कहाँ बा, देखाती नाय न। अपने बिटिया के महारानी बनाए के पठाए हऊ, तो महारानी बन के बैठी बा वही कोठरिया में। अरे समधिन, ऐसे काहे कहती है? और कैसे कही? अपने बिटिया के बियाह हमरे बेटवा से कई के तू मारी हमरे सबके गटई काट लियो। अरे का भा समधिन जी, का हुआ का? कौनो सहूर सिखाए हो अपने बिटिया का? कौनो चीज उनके ढंग बा? बतावा, तहार बिटिया हमरे माई से झाड़ू लगवावे, पोछा लगवावे, बर्तन मंजवावे, और नहाए जाइए तो हमरे दादा से पानी भरावत ही, हमसे रोज कपड़ा छटावत ही तहार बिटिया। अरे हमारी माई, ई का कहती है बहिनी? बतावा, अपने बेटा के बियाह किहन कि पतोह ले आई हमका सुख मिले, आ तहार बिटिया जब है भतार काटा, वह हमही से सेवा करावत ही, हमसे रंगना लगाई है, हमसे बार झरवाई है, बार बंधवाई है, कहीं हमार मूड़ मींजा, हमार मूड़ पिरात बा, हमसे अपन गोड़ मिंजवाई है। ओही रे हमारी मैया हो, ई उल्टा पुल्टा कैसे करे लाग? नहीं नहीं, तोहरे ना विश्वास हुए, बलाई दी तोहरे बिटिया का, खुदे पूछ लिया। भौजी, ए भौजी। का बा? आवा, तहार माई आए हैं। अरे माई, तय कब आए? अरे बहिनी, अबही इहे थोड़ी देर हुआ त बाय आए। और बताओ, तू भले है? हाँ माई, हम तो भले है। देखत ना है, एकदम टकाटक देखात है। हाँ हाँ, हमरे सबका भुजती नहीं है, अपना टकाटक देखावे करी है। अरे बिट्टी, ई बताओ, ई सब हम का सुनत है? ते सब उल्टा पुल्टा काहे करत है? का उल्टा पुल्टा रे माई, जैसे जैसे ते सिखाए रहे वैसे वैसे ते करी थी। बतावा, ना इनके मांजे के सहूर बा, ना इनके कपड़ा छांटे के सहूर बा, ना इनके खाना बनावे के सहूर बा। ये हमरे कुली घरन से सारा काम करावत। का रे बहिनी, ते अपने बूढ़ा से बर्तन मंजवावत ही, खाना बनवावत ही? तही तो कहे रहे माई कि बर्तन न मांजा करा, खाना न बनावा करा। अच्छा, तहार माई इहो कहे रही होइहैं तब तक कि जाई अपने नंदिया से कपड़ा छटाई आपन। अरे माई, जब हम कपड़वा छांटत रहन घरा, त तही नाय कहती रहे कि आपन कपड़ा न छांटा करा, तहार भौजी छांटी है। त हुआँ भौजी से छटावत रहन, हियाँ अपने नंदिया से छटाई थी। अरे मोरी मैया हो, अरे बहिनी, तू तो कुल उल्टा कइ दी। नैहरवा में तोहार भौजी रही तब हम तुहे करे से मिनहा करत रहे। हम तुहका ई नाय कहे रहन कि ससुररिया में जाइके कुछ ना किही। अच्छा चला समधिन, कौनो बात ही नहीं ना, अबहीं लड़िका हुए, नादान बुद्धि बाटे, धीरे धीरे सीखि जइहैं, सुधरि जइहैं। अब तो शादी बियाह होइ गवा, तोहरे घरे लइके जा रहा, धीरे धीरे करे लगी। रहे के नाय ना हमरे घरे इनका, अब इनका एको घंटा हम न रहे दिया। धीरे धीरे सीखे के जरूरत ही नाय ना, अब इनका तू लइके जा, और जब ये कुल सहूर सीखि लइहैं तब पठायू। अब ना सहूर सीखिहैं तो वहीं राखे रहियो। हाँ, हमरे भैया का बहुत मेहरारू मिल जइहैं। अरे बहिनी, ऐसे काहे कहती है? और कैसे कहे? हैं? जब से आए हैं तोहार बिटिया मारे ही हमरे कुल घरन का नचन नचाई देती हैं, भूज डरावती हैं। मारी से हमरे सबके नाके में दम कइ दे। ले जा अपने बिटिया का भतार काटव का। चला नानी चला, मारी हमार नाक कटाई के धइ दिही। हम ऐसा नाई जानती रहन कि तू इतनी गुड़ गोबरी है यो। तोहरे एक्को पैसा के बुद्धि नाई ना। हम नैहरा में तोहरे भौजैया के मारा तुहे मिनहा करती रहन कि वका कराई दिया तू ना करा, तो तू ससुररिया में आइके उहे करती है। मारी हमार कुल इज्जत माटी में मिलाई दिही। तब का करे सिखावती रही हो? का करे कहती रही हो, बर्तन न मांजा, खाना न बनावा, झाड़ू न लगावा, काहे कहती रही हो? अपने सिखाई के तब के हमके बोलत है। हाँ?